ए सासू अम्मा, हमरे नैहरे से फोन आवा रहा है, हमरे अम्मा का तबीयत खराब है, तो बलावत रहे, कहा तू तो चली जाए थोड़े दिन के खातिर। का भा है दुलहिन तोहरे अम्मा का? भौजी नहीं है तोहरे? भौजी नाई है, वही नाते तो अम्मा फोन करे रही, नहीं तो कौन जरूरत रहा हमका जाए का। भौजी के बाप खतम होइ गवा, वो हुआँ चली गई हैं अपने नैहरवा, तो अम्मा का तबीयत ज्यादा खराब रहा है, शायद परेशान हैं, खाना वाना नहीं बने पावत, खाए पावत हैं। तो कह रहे हैं, "चली आओ तू बिटिया, ना हुआ तो अपन एक आध महीना खातिर, तुम्हरे जब भौजी आए जाती तब चली जा तू।" हे दुलहिन, जा तैयार होइ जाओ, जा चली जाओ। हमार सबका का बा, सब कौनो मेर अपन बनाई खाइ लियाबे और का। रे बापा, काहे बनाई खाइ लिया है? चाहे छोटका लगे चला जाए खाए पिए, और चाहे मझिला लगे चला जाए। हाँ, नहीं तो काहे का अपना बनाई खाइ लिया है? और कैसे बनाई खाइ लिया है? तुम बनाई नहीं पावत हो। अब अम्मा का राती में देखाबे नहीं करत हो, तो कैसे बनाई खाइ लिया है फिर तुम सब जने? दिन में अम्मा कतना कइ पइहैं, उनका हाथ पैर पिरावा करत है वैसे। ए दुलहिन, जब उनका सबका खवावे के हुआ था हमें सबका, तब काहे के बाँट के अलग होइ जाती? हमें सबका ना करे के पड़े, वही नाता तो अलग होइ गई हैं। हमार सबका और सब नाई करा चाहत हैं। अब तुम कहा तो चली जाबे करब, मजबूरी है, का करी? गोड़वा से तो हम चलियो नहीं पाए, तो तना उठिन बैठ न पउबे कि खाना बने के दइ दी, टाइम से सबका दइ दी, खाए पी लिया है, तो ना होई, अपन वहीं चली जाबे। जब तुम आ जइहो तो फिर चली अउबे तुम्हरे लगा, और का। ए अम्मा, परेशान ना हुआ, जैसे हमरे भौजी आई जइहैं, तैसे हम आई जाबे। अबहीं तो दुइ रोज बाद जाबे, अबहीं नहीं जाइत है आ जाए, लेकिन हम कहन बताई दे पहिलन से, तुमसे सबसे पूछ ले भाई, अपने मन से को थोड़ा चली जाबे, जो तुम्हरे सब कहियो तब्बे जाबे हम। ठीक है दुलहिन, चली जायो। अब अपने माई के दुख मा कामे ना अइहो तो कौने समय कामे अइहो तुम? अरे बूढ़ा, काहे के परेशान होत हो? पतोहिए तुम्हार ना करिहैं, लेकिन बेटौना तुम्हार जरूर करिहैं। जानियो, बेटवे ना कहिहैं कि हियाँ ना रहा, हियाँ ना खाओ पियो। जब अपने बेटौना नीक होते, तो काहे का आज तीन हिस्सा होइ गए हुअत है घर मा? बताओ ले भला। है नहीं तो बतावत है बेटौना करिहैं खवइहैं। देखियो केतना बेटौना करत खवावत हैं। का बताई बहिनी, हम तो बड़े दुविधा में परि गयन है। वहर अम्मा का तबीयत नहीं ठीक है, उनमा जू लाग है। यहर बूढ़ी बूढ़ा का देखी था बहिनी, ते हम ना कहत ना जाई, अम्मा से कहि दे कौने मेर अपन। ओकरो का करी, ना आए पउबे, बूढ़ी बूढ़ा का तकलीफ होए। का बताई बहिनी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। हाँ, नहीं तो। सासू अम्मा, परेशान ना हुआ, ऐसे करी तो है ना, अम्मा लगे अपने फोन कहि दीत है, कहि देत है केहू औरे के बलाई लिए। हाँ, नहीं तो जहलिक भौजी नहीं आवत है, तहलिक अपन केहू औरे के बलाई लिए, ना हो मौसी मौसी के बलाई लिए अपन, हम ना आए पउबे। कहि दिया हमरे बूढ़ी बूढ़ा के बहुत परेशानी होए, खाना पीना ना बनाई खाए पइहैं, तो हम ना आए पउबे। अरे नाही दुलहिन, ई भी काहे बोलत हो? जा तुम, हम ई कमिनहा नाई करित है। अरे जौन तकलीफ होई हम झेल लेबै। हाँ नाही तो 5 साल होई गवा है, हमें सबका लिहे घिर्रावत हो, अपने नैहरे नहीं गयू है, कहिया कोनो तिउ त्योहारे का नहीं गयू है, तो अब चली जाओ। हाँ नाही तो हम कौनो मेर कई खाई लेबै, ना हम बने पउबे, बुढ़ऊ बनइहैं तुम्हरे और का, जौन बने पइहैं तौन बनइहैं, अपन वही मिलके कई के खाए पी लेबै और का। ए सासू अम्मा, 5 साल से हमरे साथे रहत ह, कब्बो हुआँ तो गयो नहीं उनके सबके लगा। अब जाए के देखा, के जाने करबे करत जाए, हाँ नहीं तो। अरे दुलहिन, कैसे ना करिहैं वही सब, करिहैं कैसे ना? धना वैसे पाए जइहैं बिना हमार करेन? उनका सबका तो करहिन का परे, ना करिहैं तो धन तो ना पइहैं, उ धन के लालच में वो सब करिहैं। का बताई बहिनी, मोटकी पतोहिया हमार चली गई अपने नैहरवा। देखा बहिनी कैसे बीतत हमार सबके। हाँ नाही त एक महीना बड़ा अपार धैले बहिनी बिताउब। अब बूढ़ा हरदम में दुखी होई के बैठी रहत हौ। कपड़ा लत्ता अबहीं धरियो नहीं, धइ लियो। चलो मझिलके बेटवा लगे चला जाए आपन। हाँ नाही तो जब उ ना राखी तो छोटके लगे चला जाई। का करी तब, हमार उनके सबके लगे जाए के मनई नहीं कहत है। हम जानित है वह सब करिहैं तो है ना, आ तुम कहत है चलो करिहैं, लेकिन हमका पता बा वह सब नाई करिहैं। लेकिन तुम्हार जौन है मना कहत उन्हें सबके लगे चली आपन बैठी चले, और फिर दुत्कारा करें वह सब, और सुना करी उनका सबका ताना बोली हम। हाँ नहीं तो। हमहू तो रहबे तुहरे साथे बूढ़ा, देखी तो कैसे केहू ताना बोली मारे। चलो तो। चलो ठीक है, अब तक कहा था तो चली चली तो है, धइ ले थे दुई ठो धोती बैगे मौका। अरे मोरी मइया, ये बूढ़ा बुढ़ऊ हियाँ झोरा झंडी लइके काहे आवत है बहिनी? ये तो बड़कई जिज्जी लगे रहे हियाँ, अब का आए हैं? अरे दादा हो, कहूँ रहे वहे तो नाहीं आए हैं? अरे मोरी मइया हो। हे बिटिया, संजय घर आया है हुए? नाहीं बुढ़ऊ, संजय घर ना आए। अरे दुलहिन, झूठ काहे के बोलत हो? अपने बुढ़ऊ का नहीं पहिचानी तुम? मान लिया तुम ई बित कपड़ा पड़ा पहिने हो, बुढ़ऊ तुम्हरे नहीं पहिचान पाएन तुमका, तो का तुमहू नहीं पहिचान पायो अपने बुढ़ऊ का? ई का कहत बूढ़ा? ई आपन पतोहिया आए? हम तो चीन्हे न पायन दादा, कपड़ा पड़ा कौन मेर पहिने हैं ये? ई बताओ, तुम दूनो जने हियाँ का करे आयो है? ई बैग वैग लादि के। बताओ भला, बड़कई जिज्जी लगे रहत रहे, हुआँ रहि नाहीं पावत गयो सुख से, जौन हियाँ चला आयो मुँह उठाए के दूनो जने। हे दुलहिन, बड़कई जिज्जी तुम्हरे चली गई हैं नैहरे अपने, उनके महतारी के तबीयत नहीं ठीक है, तो एक आध महीना लाग जाई, तो हम कहन चला तुम्हरे लगे चली चली। जानत हइये है, अँखिया से हमका कम देखात है, गोड़ा ओड़ा बहुत पिरावा का, चलियो नहीं पाइत है तना बराबर, तो यही के मारा हियाँ चली आएन है दुलहिन, नहीं तो आइत ना हम। तो उन्हिन के साथे तुमहू सब जने उनके नैहरे चली गए होतू, ए नहीं तो हियाँ का करे का आयु है? हियाँ कौनो न ठेकाना उकाना लागी, समझो? और जहाँ मन कहे तहाँ जाओ, हियाँ नहीं ठेकाना लागी तोहार सबके। अरे अम्मा बाबू, आप हियाँ? ए, ज्यादा अम्मा बाबू का देखि के ना खुश ना होए, पहिले बताइ दीत है। हियाँ राखे वाखे का नहीं है, जाने रहे नहीं, हम अपने नैहरे चली जाबे। यह जाने रहे, जो ये सब हियाँ रुके, तो हम अपने नैहरे चली जाब, बताइ दीत है, है नहीं तो। अरे बेटवा, घर के अंदर न बोलेबे, बहरा में खड़ा होइके हाल चाल लेबो, अंदरवा न ले चलू। हे बाबू, ले तो चलित घर के अंदरवा, लेकिन घर के अंदर काम चलत है, तो हियाँ वही रहब बहुत मुश्किल है। एक काम करो ना, तोहनी छोटके भैया के हियाँ चला जाओ, आपन रहो, तो फिर जौन है आपन हियाँ जो काम वाम सही होइ जाई, तब आयो आपन हियाँ रहे आई के। ठीक है बेटवा, कौनो बात नहीं है। अरे, इतना काम चलत रहा कि हमें दुई बूढ़ी बूढ़ा का घर में तोहरे बैठे के जगह नहीं रहा है, ये गिलास पानी नहीं पूछ सकत रहे बेटवा। चलो, कौनो बात नहीं बेटवा, बहुत नीक करत है बेटवा, जौन करत हो, लेकिन तू सब खुश रहो, और का चाही हमका सबका। अब खुश देखा चाहत है हमें सबका, तो हियाँ दोबारा देखाए ना परे, आयो ना, जानियो? ए नहीं तो कौनो चीज है नहीं लगी, चला आवत है फ्री में सेवा करवावे। एक बात बताइ दे बुढ़ऊ, जिकरे पास आज के जमाना में धन दौलत रहत है ना, तेहिन के सेवा हुअत है, और जिकरे कुछ नहीं रहत है, तिकर केहू सेवा नहीं करत है, यह जाने रहो फ्री में, समझो? तो अब दोबारा देखाए ना परे, अगर हमका सबका खुश देखा चाहत है तो। चला बूढ़ा, चला, तू कहत रही है कि बेटौना नाई तुम्हार करे, तो सही बतिया कहत रहे, लेकिन हमहिन जिद कइ दिहन तुमसे कि नाई चलो बेटवा तो हमार करबे करे, लेकिन हम गलत निकरि गएन बूढ़ा। चलो, हम नहीं पहचान पाएन अपने लड़िकन का। चलो, अब हियाँ से चली, छोटके के लगे चला जाए। वही छोटके के लगे चल के अघाबे हो का? चलो घरे अपने। जाने, जब मोटकी पतोहिया अपन आई जाई, तब आराम से रहा जाई, न कौनी मेर बनाई खाई लीन जाई। चलो अब घरे, कहूँ न जाओ और। चलो बूढ़ा, कौनो जरूरी नाई है कि मझिलका जौन हवे नालायक निकल गए तो छोटका वैसे करे, छोटका ही भी तो नाई करे। चलो तो। हमका बहुत बेकार लाग अपने अम्मा बाबू का ही भी तो लौटा देना तो। अरे एक आध दिन रहाई देते हो, फिर आपन कही दिन जा चला जाते, लेकिन मुहारे न पर से भी लौटारब ठीक नहीं लाग हमका, यह जाने रहो। चला अच्छा चला, कुछ बेकार नहीं लाग। एक दुइ दिन रहते ना, तो वह सब यहीं तीसो दिन रहे कोशिश करे लगते, समझ्यो? हम जानित है, समझ्यो कि नहीं? चलो अब, ज्यादा उ ना करो अब। अरे मोरी मैया, ये बूढ़ा बुढ़ऊ हियाँ कहाँ झोरा झंडी लइके पहुँचाई के? अरे दादा, ये कहूँ रहे वहे तो नहीं आए हैं अब। अरे बच्चा, अंदर न बोलइहे अपने बूढ़ा बुढ़ऊ का? अरे अब अंदर का बोलाई, तुमका पहले फोन कइके पूछ लिए के रहा तब आवे के रहा है, वैसे झोरा उठा लिया चला आया बिना पूछे पछोरे। हम जाइत अपने बहिनी के नेवता करे, आ तो सब हियाँ पहुँचे आई के, अब का करी हम? अरे बच्चा, तो जा तुम नेवता कइ आओ जाए के, हमरे सब आपन यहीं रहबै। हाँ बुढ़ऊ, बहुत होशियार है ना, हम ना रही तो हमरे पीछे जन हमरे घर में ढक ढोर के आपन ले जा, अपने बड़की पतोहिया के दे दिया कुल सर सामान। वाह रे पतोहिया, एक ही भी तो अपने बुढ़ऊ से बात करत हो, तनिका छोटे बड़े का लिहाज नहीं है तुम्हरे अंदर। काहे मोटका निकार के भगाए दीहिन का? कि भी तो बात करत हो, बतावत हो। जाती नहीं अपने बड़की पतोहिया लगे रहत रही, वहीं रह जाए के। हियाँ का करे का आयो है तोहरे दोनों जने? ए बच्चा, उ गए अपने नैहरे, निकार के भगाए नाहीं दिहिस, नैहरे गए है। ओकर महतारी का तबीयत नहीं ठीक है, एक महीना बाद आई, तो हम सोचन तुम्हरे सबके लगे तहली के रह लेई, तो तुम सब जने यही मेर बात करत हो। मझिलके लगे तो गा रहे, वो तो नाहीं राखिन, भगाए दिहिन तुमका अपने घर से। हमहू ना राखब, समझे? हम जाए थे नेवता करे, यहाँ बैठ के तुम्हार सेवा पानी ना करबे हम, जाने? फोन कइ के पूछ लिए कर, बिना मतलब के दौरा नहीं आवे कर हियाँ ले। अरे तो एक महीना के बात रहत, हाँ, बड़की पतोहिया आइन जात, एक महीना तो तू दोनों जने मिलके बनाइन खाए सकत रहे। का एतना पायमाल होइ गए है कि बनाए खाए नहीं सकते, जौन दौरा चला आयो हियाँ? बेटौना हमार कहाँ है? अब उ जाने पावे तो तुरंते राखी हमका सबका। केउ ना राखी तुमका सबका, समझे बुढ़ऊ? जाओ जहाँ जाए के हुए, आ जौन बेटौना तुम्हार गए शहर, जौन हवे शहर मा, दुइ चार दिन के खातिर उका कौनो काम रहा है, कामे कुछ से, समझो? तो हियाँ कौनो तुम्हार ठिकाना ना लागी। आ कहा तो ना हुआ बेटौना से तुम्हारे बात करवा देई, तो बेटौना के मुँह से सुनबे हो कि हियाँ ना रहो, तो वह सुन लियो, तब्बे जाबे हुआ तो तब्बे जाओ अपन। अच्छा बच्चा, एक गिलास पनिया तो दे सकत हो, पनिया दे दे, पी ले, फिर चला जाबे आपन, नाहीं रुकबे हियाँ। अब ताला मार के तैयार होइके हम बाहर खड़ी हन, तो जाई ताला खोली तो तुमका लाई पानी देई जाए के पियो। जा कहूँ आपन नल वल लाग होई तहाँ लइके पी लिहो जाए के चलाई के नला से, जानियो। चलो बूढ़ा, अपने बनावा खावा जाई, बड़की पतोहिया अपन आई जाई, तब आराम होई जाई। चलो, अब ये सब कुछ न करिहें दादा। चलो बूढ़ा। तुमसे कौनो चीजिया कहित है, तो तुम मनबो तो नहीं करते हो, अपने मन का करत हो। चलो, यहाँ से घाई गए हो, चलो अब वही अपने घरे बैठो चल के। आए रहे इनका सबका हियाँ राख लियाबे। अच्छा भवा कहा, जन है मझिलकी दीदी फोन कइ दिहे रही, बात होइ गए रही, तैयार होइके बहरवा निकल लिहन ताला मारि के। नहीं तो, नहीं बहिनी, हो रखा ही इनका परत। न कहूँ हमका नेवता करे जाए के बहिनी, न कुछ करे जाए के है। बस इनका सबका देखावे के मारा हमका ई विध करे के परा है। अब चलित है अपन अपने घर में बैठब आराम से। नहीं तो न बहिनी, एक रुपया कौड़ी कुछ है नहीं इनके सबके, बस फोकट के इनका सबका खवावे पियावे। बड़की पतोहिया कहिस रहे चभिया दइ देई, हम कहत रहिन लइ लिया चभिया, तुमहिन मिनहा कइ दिहो कि रहा दियो, हुआँ सब रहबै, चाभी वाभी उनके सबके हाथे लागि जाए, न जाने पाई आवे ताला वाला खोल के कुछ निकाल लइ जाए त नाहीं ठीक है। देखत हो, हम जानत रहिन दूनो मिला न रखिहैं हमका सबका। ए बूढ़ा, चिंता ना करो, उनके सबके लाते तरे जमीन खसक जाई, जमीन। हमका सबका जौन नहीं राखिन है। अब जौन मुकदमा लड़त रहिन, ओकर फैसला हुए वाला है। फैसला होइ जाई, तो उ जौन है घरो मिल जाई हमका, आ जौन है पैसा 5-6 लाख रुपया मिली, कुल अपने बड़की पतोहे का नाव कइ द्याबे। उनका सबका एक फूटी कौड़ी न द्याबे, यह जाने रहो। देखत ह, कुछु नहीं रहा, एक गिलास पनिया न दियत गई कि हले पी लिए, पियासी होबो, यहर से वहर घूमत ह तब से। जाने हियाँ मनई दुश्मने का अपने पानी पूछ लियात, दई दियात है। हे बूढ़ा, रोऊ ना, आपन बड़की पतोहिया जो सुने पाए, जाने पाए, तो जौन हवे तुरंते भागत चली आए, देखी चाहे। ए हमारे सासू अम्मा, हमका एतना तुम अलग कइ दिहो अपने लग से। बताओ भला, एतना एतना तकलीफ झेली, हमका फोन कइ के नहीं बताए पायु? उ तो कहा पुरबहा काकी फोन कइ के बताइन कि बहनी तोहार बूढ़ा बुढ़ऊ बहुत परेशान है, हियाँ से हमारे हियाँ से दाल चाउर मांग के लइके गई हैं बनावे खाए खातिर, वो दोनों जनी नहीं राखिन। अरे सासू अम्मा, जब वो दोनों जनी नहीं राखिन ना, हमारे लगे फोन कइ देतू, हम चली आइत। रे दुलहिन, कैसे फोन कइ देत? तुम तो हुआँ गए रहे, तुम्हरे अम्मा के तकलीफ रहा है, कैसे फोन कइ देत, उनका छोड़ के चली अउती त नीक लागत? बताओ भला, का करी दुलहिन, नाई राखिन वह सब। ए, उठा जा, उठा हियाँ से, चला दोनों जने। हाँ, नहीं तो हियाँ का जनी का आयो, कहन रहा चभिया दई दियई। तुम सब जने लेबे ना भयो, अपन अपने घर में रहते, कौनी मेर बनाई खाई लेते, तना तकलीफ त न होता। बताओ, इतन के हुआँ रह के बनाई के खाता हो। अरे राम हो, हमार सब जिंदगी जियब दुश्वार है। बताओ जर भला, कतना पाप हमका दिया है भगवान के, कतनी सजा हमका मिले। हमार बूढ़ी बूढ़ा अत्ता तकलीफ झेल रहे हैं, हमरे जिए तवे दादा, हमरे जिए धिक्कार है। फिर चला हियाँ से उठत जा त बताई। ए बिटिया, तुम लइ जा अपने अम्मा का, लइ जा हुआँ घर मा, हम जाइत, हमें थोड़े काम है, तब अब्बा आइत है, तोहली का अपन बनाए रहो, तब आई सब जने खावा पिया जाए फिर। ठीक है बप्पा, जाओ, जा जौन तुमका काम का आओ, अब हम आए गए, अब कौनो तकलीफ न होई तुमका सबका। चलो अम्मा, चलो हुआँ, चलो तो, हियाँ नहीं रहे के तुमका सबका, चलो तो। हे बप्पा, ई कुल भौजी के दई के अकेले ठीक नहीं करत ह तुम हमरे सबके साथे। काहे भइया, तुम्हरे दुआरे पर जब गए रहिन है, एक गिलास पानी नहीं दे पाए रहे अपने महतारी बाप का, अब आए हो हियाँ हिस्सा लिए। इहका कुल हम तुमका सबका नहीं बताए रहिन, एकरे मारे कि तू सब काम करत, इम्हान कुल मा तू सब जने ना बाझा, अपन कमाई धमाई पे ध्यान देबो, उससे जौन है तुम्हार सबका तरक्की होए। आ इम्हान कुल मा बाझ जाबो, तो यही कुल के उम्हान बैठ जात जाबो, और कौनो चीजिया करबो नाहीं फिर, समझ्यो? अब आज जब हम मुकदमा जीत गएन है, तब अपने बड़की पतोहे के देबे करब कुल, ओत्ती हमार सेवा करिस है, उतना तू सब जने कब्बो नाहीं करे हो, ठीक है? लेकिन बुढ़ऊ, हमका सबका कब्बो बतायो है ई के बारे में कि हमरे पास इतनी धन संपत्ति है, जौन हवे? जब बताए होते तो हमहू सभे करे होइत। उ तो हम बड़की पतोहे के अपने नहीं बताए रहिन है, लेकिन उ करिस नाहीं हमार सेवा पानी। चलो अब जा भइया, अपने अपने मेहरारून का लइके अपने अपने घरे रहो जाए के, जाओ। जानियो, एक एक गिलास पानी माँगेन ना तुम्हरे सबके दुआरी पहुँच के, तौन एक गिलास पानी तुम्हार सबके मेहरारू होरी नहीं दिहिन रहे भइया, तब हियाँ काहे का आयो है? हियाँ तुमका सबका कुछ न मिले। अब जाओ, जौन दिए के रहा हम तौन अपने हम बड़की पतोहे के दइ दिहन है, अब तुमका सबका हियाँ कुछ न मिले, समझ्यो? ई हमरे सबके साथे अम्मा बाबू तू बहुत गलत करे हो, यह जान लियो। हम सही करेन कि गलत करेन, अब भइया बहिनी होरे जब देखिहैं और कमेंट मा कहि के बतइहैं तुमका सबका, ठीक है? तब जान जइहो कि हम सही करेन है कि गलत करेन है। अब जाओ अपने अपने घरे सब जने।